नमस्ते, आप सब ठीक है ना? चलती आप भैंसुर देवी के कथा आप सबको सुनावे। आप सब नवरातन लगे है। कटरा मा एक गिरधर रहेन भाई, कटरा गाँव मा गिरधर रहेन, वो बहुत भक्त रहेन, बहुत पूजा पाठ करत रहेन। पूजा पाठ करें, नवरातन में 9 दिन रहें, कन्या वन्या खवावें भाई। तो एक दिन ऐसे नवरातन में कन्या खवाएन, नोत के कन्या खवाएन, सारी कन्या खाए के चली गई। तो एक कन्या में रुक गई, नहीं गई। नहीं गई तो शाम भय तो कहत यहाँ कि कल की ताई जा न्योता दे आवा, कल भोजन करावा, पूरे गाँव न्योता दे आवा। तो भाई कन्या के बात मान लेहन, भाई गिरधर मान लेहन, मान के चला गएन, चला गएन न्योता देन, पूरे गाँव में न्योता दे के चला आएन। तो दूसरे दिन सब न्योता भाई सब आइ गएन, पूरे गाँव को सब आइ के बैठ गएन भाई। बैठ गएन तो कन्या अपने हाथे से भोजन परसे लागे सबका, अपने हाथे से सबका भोजन परसी। तो मत कहेन कि बाबा भैरव को परसे लागी भोजन, तो कहत हैं, "हम तो मांस शराब पीत, मांस के भोजन करे तो शराब पीत है।" तो कहे, "ऐसा है भक्त का घर आ, न मांसे मिले, न शराबे मिले, तो न मिले।" कहे, "नहीं, हम ये भोजन करे थे, शराब पीत है।" तो कहे, "नहीं, न मिले।" तो भाई हिट करे लागेन, तो इतना कहे तो कन्या का हाथ पकड़े जैसे चलन, जैसे हाथ पकड़े चलन भाई, तो तैसे का किहे, तो भाग लेही। तो भाग लेही तो उनके पीछे पीछे भागत चला गएन, भैरव बाबा पीछे चला गएन, पीछा कइ लेहन। तो चली गई कन्या एक गुफा में समाई गई। 9 महीने फिर ओमा तपस्या करी भाई, एक गुफा में समाई गई, 9 महीने तपस्या करी। तो तपस्या करी तो भाई पहुँच गए फिर हुआँ, पहुँच गए भैरव बाबा। तो एक साधु मिलन तो साधु कहत हैं, "कहाँ जेके पीछा करे अहा, भैंसुर माता ही, बड़ी शक्तिशाली ही, अब उनके पीछा करे, आप छोड़ दे, उनके पीछे चला जा।" उनके हिट नहीं माने भाई, चला गए। तो आगे हनुमान जी रहे, हनुमान से जुझ होए लाग, तो जुझ होए लाग। तो भैंसुर माता एक गुफा में से निकल के आए के सामने खड़ी होइ गई, प्रगट होइ गई। तो उनको समझाई, कही, "ऐसा है, माँ पीछा न करे, आप लौट जाए, वापस चला जाए।" उनके नहीं बात माने, नहीं माने तो एक त्रिशूल मारी, उनके सिर कट के जाए के ऊपर पहाड़ पर जाए के गिर पड़ा, पहाड़ पर जाए के पड़ा। तो फिर पहाड़ पर गिर पड़ा, तो फिर भाई आपन गलती एहसास करे लागेन, गलती होइ गई, हाथ जोड़े लागेन, गलती माने लागेन। तो भैंसुर माता कहत यहाँ ऐसा है, आप आशीर्वाद हम देते ही, तो वो आशीर्वाद देते ही कि हम आज पूजा करे तो आपका दर्शन जब तक न करे तब तक अधूरी मान जाए, आपका दर्शन करे तब पूरी मान जाए। तो ई तरह करे लागेन। अब भाई भैरव बाबा गलती अपन माने लागेन, कहेन कि ऐसा है, हम तो आपके साथे ये सब करे है, हम आपके साथे माँ मुक्ति चाहत रहे, यही से आपके साथे ऐसे ऐसे हम छल कपट करे है कि हम आपके हाथे से हमार मुक्ति मिले। गिरधर आएन भाई, माता भैंसुर माता के दर्शन करेन, पूजा पाठ करेन, तो भैंसुर माता उनका आशीर्वाद देही, आशीर्वाद लेके गएन, उनके घर में लड़का पैदा भए। भैंसुर माता की जय। अगले वीडियो में कल फिर मिलब।